मंत्राइन, गुड मॉर्निंग। बैठो, बैठो, ठीक है, बैठो। नारा ना है का? नारा ना है, मैडम। अरे, एक बात हम नाहीं समझ पाइत है, तोहर माँ बाप कौन में भैया कि जौन एमा नारा नाहीं डाल सकत है? तो तुहीं डाल दो। हम ये नारा डाले आन है, ये नारा डाले आन है तार। अतना डिग्री लेके आए, फिर हम मास्टराइन बनन, अतना हम मेहनत किहन, तोहरे घर से अगर ऐसे हमहू पढ़ित ना, तोहरे घर बाप महतारी हमरो से ऐसे रहती, हमार ध्यान ना करती, तो अब लग हम मास्टराइन ना बन के बैठित। ये नहीं, गिला जाता है, गिला जाता है, गिला जाता है। ये जगह पर हम ना पहुँचित। आज जब हमार बाप महतारी हमरे खातिर खूब कोशिश किहन और हम खूब कोशिश किहन, तब आज ही हम ये ओहदा पहुँचन, ये कुर्सी मिला है, मैं समझो? तो तोहार बाप महतारी पता नहीं कैसे है कि जौन एक ठो नारा एम्हा नाहीं डाल सकत है दर्जी घर से। अरे नाहीं, दर्जी घर से है, महतारी बाप जौन फीता बांधत है, फीता नाहीं। अच्छा ठीक है, कौनो बात नहीं है, चलो पकड़ के बैठो सीधा, बैठ जाओ। अच्छा, तो और साथी लोग नाहीं आए, सब पानी बरसत मनावत हैं। चलो, तोहार अतने ठीक है कि चाहे जैसन भला कम से कम स्कूल तक पहुँचो तो तू, पानी बरसत रहा चाहे जौन। आज पानी तो रातिन से बारिश होत है, आज जाने ना है को बच्चन नाहीं है, लेकिन तू अपने घर के रहे हो फदिल्ला, जैसे हमें यहाँ परेशान करत हो, वैसे अपने माँ बाप के यहाँ परेशान करत हो घरे। तो वह का कहेन कि जाओ वहाँ मास्टरनी साहब के यहाँ परेशान करो। इधर बैठो सीध। मैडम साहब, नहीं बोला कती। चुप हो, शांत हो, बैठो आराम से। पहले हम तोहार फीस देखी, जमा रहा तो उनका भवा कितना जमा। नवंबर से फीस तोहार नाहीं जमा भा है। यार सुनो, नवंबर से तोहार फीस नाहीं जमा है। पहले सबसे फीस लेके आओ, जमा करो। जाने हो, नवंबर से तोहार फीस नाहीं जमा है। कितना दिन होगा, कुछ जानत हो? कितना दिन होगा? नवंबर, दिसंबर, जनवरी, कितना दिन होगा? अब हमें का पता मैडम, सब तुमका पता है, हमें पता है। 3 माह होइगा तोहार फीस नाहीं जमा है, ओका लेके आओ, पहले फीस जमा कराओ। बस हम हियाँ बैठ जाई, इतना डिग्री लेके हम मास्टराइन बने, तोहरे असस का भोगे कत्ती। तू लोग आओ, हमें परेशान करो हियाँ। सीध बैठो, तो फीस कहाँ जमा होई? मैडम जी, अब पापा कहेंगे पैसा, पैसा तो दे जावे। कहिया तोहार पापा पैसा देंगे? काम करते, काम करते हैं। काम करते हैं? हाँ। अच्छा, ठीक है, कल जमा हो जाई चाहिए फीस। हाँ। और जौन तोहरे मोहल्ला के सारे बच्चे हैं, उनका काल ही बुला लेके आयो। हाँ, बुला लेके। का रोज पानी न बरसी? चलो, आज तो पानी बरसत रहा, मानित है, लेकिन रोज पानी न बरसी। गुल्ली खेलते हैं। हाँ, ठीक है। रास्ता में गोली खेलते हैं सब। हाँ, तो जाए, जब जेकर बाप महतारी ना भेजी है स्कूल, तो क्या गुल्ली कंजा ना खेलिए, तो खेलिए का भैया? अगर तू ऐसे गुल्ली कंजा ना खेलतू, तो तोहार ऐसे रहतू तू, तोहरो शिक्षा रहत। चलो, चलो बताओ, कुछ पढ़ाई लिखाई तो चलो, अगर आइन गयो है भूल से आज स्कूल विद्यालय आइ गयो है अगर, जी मैडम, जी मैडम। परेशान करे कत्ती हमें बाप महतारी पठाई दीन ही, ये किच किच में यहाँ तो कतना बारिश आवत है, बादल उठा है, आज एको बच्चे नाई घर से बाहर निकले हैं, लेकिन तू का करो, घर के हो फदिल्ला, तो बाप महतारी तू का चलो जो भेजिन दीन तो अच्छी बात है, चलो हमरो दिन कट जाई, अकेले बैठी रहन। बच्चे आवे चाहे ना बच्चे आवे, लेकिन हम्मे तो आवे के पड़ता है स्कूल ना रोजे। चलो, तो आज का पढ़ावे के है? हाँ, आज पढ़ावे के है तुका कि शरीर के अंग के बारे में। हाँ, आज शरीर के अंग बारे में यहाँ तुका समझावे के है। जी मैडम। हाँ, तो ऐसन है, चलो आज अकेले हम पढ़ाए दीत है, लेकिन कल सबका बुला लेके तब आयो, ठीक? काहे नहीं आए बताओ? मैडम, वो सब गुल्ली डंडा खेलते हैं, गुल्ली, गुल्ली, गुल्ली डंडा खेलते हैं, मारते हैं सब। अबे तो कहा दो, पानी बरसत रहा, नहीं आए। पानी बरसत रहा तो गुल्ली डंडा खेले लगे सब, हाँ। गोली खेले लगे। हाँ, ठीक, ठीक, चलो। हमहू खेलत रहे मैडम, तो हम चलो, देखी। चलो, ठीक है। मैडम, हमें तुमसे प्यार होइगा है। तो चलो ठीक है, तुका हम बताइत है, ई सब अभी तहार बेटा उम्र नहीं है, पागलपना वाला काम ना करो, बक्को ना। चलो हम जो सुनाइत है ओका सुनो और बताओ। बताओ मैडम। प्यार तो होई के चाही। तोहार हम शिक्षक हन, शिक्षक से या माँ बाप से हर प्यार अलग अलग होत है, या भाई बंधु से, प्यार तो सबसे होत है। बहुत अच्छी बात है अगर हमसे प्यार है तो, कोई बात ना है। मैडम होई तोहार, तोहार जिंदगी सुधारित है, बनाइत है, तुका पढ़ाइत है, लिखाइत है, तो प्यार तो होना जरूरी है। प्यार है, बहुत अच्छी बात है। चलो, तुका हम अंक के बारे में आज सिखाइत है। जी मैडम। चलो, पेज खोलो, पन्ना खोलो। हाँ, चलो, बोलो। जी मैडम। तोरे पास कै आँखी है? एक। नालायक। एक हाँ मैडम, एक के तो है। एक आँख कहाँ चला गया? दिल्ली? दुइ आँख। कितने आँख हैं? दो। दो। उसके बाद में कै कान है? एक मैडम। सीध बैठो, सीध बैठो। एक, बोलो एक। एक। दो। दो। दो कान हैं। एक। एक। दो। दो। दो आँख हैं। दो कान, दो, दो उंगली उठाओ। दो, दो कान, दो आँख। उसके बाद है, तुम्हारे पास कै नाक है? एक। एक? ये एक नाक है? मैडम, एक तो नकवा तो है। यहमा जौन नाक से का कीन जात है? गंधाब और महकब सूंघा जात है। सूंघ के पता लगावा जात है कि का चीज गंधात है, का चीज महकत है। ठीक? तोरे पास नाक मा दुई सुराख है, ओसे सूंघ के पता लगावा जात है कि का चीज अच्छा महकत है, का चीज बुरा गंधात है। ठीक? दुई। कितना? दुई। दो। Very good. तो अगर हम तुमसे कोई भी सवाल करी, यहाँ सुनो, यहाँ सुनो, मैडम ओर ताको। जैसे अगर हम कोई तुझसे सवाल करी कि तोरे कै आँख, कै मुँह, अरे बाबू, हम्मे लागत है कि तू हमार नौकरियो खाए गिल्ले हो। काहे मैडम? अतना हम मेहनत करित है, अतना ठंडी में दौड़ दौड़ आइत है, पढ़ावे हम तुका लोगन का, हैं? और जइहा कोई उच्च अधिकारी आएंगे और तुका हम खड़िया दिहिन कि चलो बाबू सुनाओ, तो तू जो ऐसे कहिहो, तो तू हमार नौकरिया वैसे चाट जइहो कि ये मैडम जी पढ़ावे आवत ही हैं कि खाली लाली लगा के यहाँ बैठ जाती हैं, आवत ही। यह होई ना होई? बोलो, यह होई तो तू हमार नौकरियो चाट लेहो, हमें लागत है। काहे मैडम? हमहू बर्बाद कर देवे हो। अच्छा चलो, चलो, कोई बात ना है। ये बताओ कि टाइम होएगा ज्यादा, छुट्टी टाइम होएगा नालायक, तुका समझावत समझावत। चलो, ये बोलो, तोहरे पास कै बप्पा हैं? दुई। दुई? दुई बप्पा केकरे पास होत हैं? हमरे पास। नालायक। अब तू ही मैडम कहो रहा कि तुम जब पूछे तो दुई बतावा करो, तो हम बताए ना। अरे नालायक, तो हम कहेन तोरे पास कै आँखी तो तू कहो एक, तो हम कहा दुई है। कै कान है तो तू कहो एक, तो हम कहा दुई है। फिर बप्पा अम्मा पूछन, तो बप्पा अम्मा केकरे दुई होत हैं? हाँ? तो तू ही बताओ रहा मैडम कि तुम जब पूछब तो दुई बतावा करो, तो हम दुई बताएं। हम हार गए तुका पढ़ाए भैया, तू जाओ बस्ता उठाओ अपने घरे, और आज से तू पढ़े ना आयो, ठीक? मैं ऐसे खोस देब तोहरे मुँह में धई कहीं से हम। आज से आयो ना तू, चलो तोहरे अब्बा घरे बताइत है, हैं, कि तोहार लड़का बिल्कुल पढ़े लिखे में जीव नाहीं लागत है। ए मैडम जी, हमसे तो बियाह कर लो। चलो, तो बियाह कर लो मैडम। ऐसन ऐसन बच्चे आए जात हैं स्कूल में कि बताओ, इनसे आँख नाक पूछो तो बतावत हैं दुई, एक, और बाप पूछो तो बतावत हैं दुई, जौन कहो तौने भर कहत हैं। ये हमार नौकरी चाट के रही हैं, बारे भैया। चलिए भैया टाइम, नौकरी चाट के रही हैं हमार।